प्रधान जी। आय? तोहरा गाँव भर में कौनो इज्जते ना रह गई। अच्छा। तोरा लखी मजदूर तोरे घरे कामे नहीं आए। अबे साले। अरे नहीं यार, अबे पावर कहाँ देखे यार। अच्छा। अरे देबा ओकरे घर, भाई दौड़त के काम आएंगे, देखा भाई। अरे बाप रे। देखी कितना पावर है। हाँ, चला। ए प्रधान जी, कौनो दुआर दिखाते नहीं। अरे नहीं यार, घर में होइहैं यार। हाँ, चलो। अबे कहाँ गया बे? मदन, बुलाओ, दरवाजा तो खुला है। केहू है घर में? क्या लल्ला फाड़त है? अरे दादा रे! का है प्रधान, का चिल्लात है? हद तेरी बहन, बियाह करबा का? प्रधान जी से कसम है। साजन, इनसे पूछा, इनका आदमी काम करे काहे ना आया? प्रधान जी, तोसे पूछा था, तोहार आदमी कामे काहे ना आया? अब हमार आदमी तोहरे सखी गुलामी करे ना जाए। भाग, भाग जूते, भाग। साजन, इनका कह दे मेहरारू से बहस करे ना चाहे, अपने आदमी बुलावे। प्रधान जी, तोसे बात न करिए, अपने आदमी बुलावा। ए, सुना, तोहार तनी मेहरारू, तू भाग, सबे जल्दी आ जा। गजब बेइज्जती है। अरे दादा रे! का है प्रधान? कामे काहे ना आया? हमार मर्जी, जाई चाहे ना जाई। अच्छा। का चाहता है, जिंदगी तोहार गुलामी करी हम? बात तो सही है। तहार इतनी मजाल, जमात सियार होई के हमार काम नहीं करा था तू। अबे साले। ए प्रधान, जबान संभाल के बात करे। अच्छा। तहार सबे के इहे करतूत देख के मोदी जी यूजीसी लागू करे यहाँ। अब्बे एक फोन करब, आज अब्बे लग जाबे, एको मिनट लागे ना। अरे नहीं, आप तो बुरा मान गया। तू हमारा बड़ा भाई, हम छोटा भाई। अरे हमरे गलती क्षमा कर दे, आज से तू जौन कहबा हम ओका करब।